आवा, हुआँ ककवा के सामने बहुत ज्ञान बतावत रहा हा। का हो? हाँ भैया। ठिकवा लेहा सिलेंडर? अरे तुहूँ तो ठिकवा लेहे बाटा, 1 गैलन तेल लेहे चला आवत हा। अरे का करी भैया, भरवा के धइ लेते ही 10-15 दिन चले तो। हमहू भरवा के धइ लेते, एक महीना खाब अपन पूड़ी उड़ी। बड़ा दिक्कत यह है ना? दिक्कत तो बहुत है। हम तो जौन हा जानत हा, हमनी ये दुई ठी भराए के धराए का एक्स्ट्रा ले चल। अरे गड़िया टंकिया हमरो फुल लिया है, ई तो हम कहन लेहे आई धइ ली 10-15 दिन की ताईं। सही करत हा। जाना भैया, पूरा सुल्तानपुर टहरेन तो 5 किलो गैस भराए पर। अरे सबेरन से हमहू लाइन लगाए ही, तब जाए के तेल मिला। चला, अब 20 लीटर। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो, तोहरो सब जने के एकदम दिमगवा खराब होइ जा का? कहाँ ई छोटकवा सिलेंडर लेके टहरत हा? दुई ठी भरा के धरे एडवांस में, एक पूरा सुल्तानपुर टहर के भरवा के धरत ही अब एका। और तू राजू ने के का एमे डिब्बा में लेहे हा? पेट्रोल आ भैया। एक ठी गाड़ी है और पूरा गैलन भरवा लिया, गाड़िया में नहीं डलवा पाया। पूरी टंकी फुल करवाई, 20 लीटर और लेके आवत ही, सवेरे से लाइन लगाए ही। यही करनी आए। आजा बाबा पेड़ लगाएन इतना, सब चूल्हा पे लकड़ी बनत रही। अगर आज बनावत होते ना, तो ई नौबत ना होत तो भरावे के। इनहू के देखा, चार ठी साइकिल लेही, ओका बेच के गएन किस्त पे गाड़ी ले लेहन। एक तरफ किस्त भरत हाँ, एक तरफ दिन भर अपन काम धाम छोड़ के तेल भरावत हाँ। चल बे, ढेर हमका ज्ञान ना बताओ, हम सिलेंडर ला दे ही, देख ले। काका हरे के देखत हाँ, कितना है उनके, दुइ दुइ तीन तीन गाड़ी है, लेकिन वो देखबा त कहूँ तेले ना ले जात हाँ, बैठा है इत्मीनान में। एक साले के भगाओ। तू यार हियाँ जा, हमें सबका अपन काम करे दिया। चल हियाँ भाग अब, भाग, भाग। चला काका से मिलवाए दी। हाँ, चल मिलवाओ। चला। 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 चल। चला, उन्हों से मिल ली। मिल ली यार। आवा, बैठा हाँ सब जने, काका आया देखा। हाँ, आवा। हाँ, मिल लेते काको हाँ, से। मिला। का देखा रे, काका तू इनका सिलेंडर उलेंडर लेके घूमत हा? इनका देखा या, ई बोतलवा रखा हियाँ एका। का हुआ रे? पेट्रोल आ काका। का करे बे इतना पेट्रोलवा? देखत हा, आफत आई है, भरवा के गड़िया में धरब ना। अरे ससुर, तोहरे ने सत मनई जाए के भीड़ लगाए यहाँ पेट्रोल पंप पे जाए के। आज तोहरे ससुर 50-50 रुपया के तेल भरावे वाले मनई आज पूरा कैन भराए। तू इन सब तो भीड़े लगावत हा। 20 लीटर, 20 लीटर तो है। 20 लीटर है, का करबे कि हमार डरबे 20 लीटर? एक ठो और गाड़ी ले आ, 50 रुपया के पेट्रोल भरावे का, और चल के 20 लीटर धइ ले आ तू खुदे, और बाकी मनई का करिए जाए के? अब एक पेट्रोल पंप पे 100 लीटर तेल बिकाए के अलाउ हुआ है, और सब जने तू ही इकट्ठा ले, बाकी मनई का करिए? और कहा था यहाँ बैठ बैठ गली गली सब नुक्कड़ पे कहीं तेल ना मिलत है काका पेट्रोल का, इतनी बुराई करिए। अब एक गाड़ी में 20 लीटर पेट्रोल एक महीना कबहीने भरा लिए, चले कहा सुबेरे चौराहे पे जाए के और चौराहे से आवे का, लेकिन गैलन भरा लिए। अरे हम देखे ही 50-50 रुपये के पेट्रोल भरई है, और ओकरे बाद दिन भर घूमी है, फिर दूसरे दिन जाइए 50 रुपये भरा। आज कौन जरूरत पड़ी है तुम्हें 20 लीटर तेल भरावे का? अरे तो धैली ना है तो कैसा चलब, गड़िया से बंद हुई जाए। अबले ना मिलत रहा तेलवा, कहाँ तेल के कमी है बतावा हमका? अफवाह उड़ला, केहू कान न पकड़िस, कौआ खेदिस, उहे तो है सबके दशा है। अब तै रे डमरुआ, दुई दुई सिलेंडर सारे भरा के रखे, यहाँ का करबे हम 2 लीटर पेट्रोल भरवाए के गैस? पूरा सुल्तानपुर टहर के 5 किलो गैस भरवाए ही, यही मन जो ना रोटी सेकब आपन। और जौन दुई ठो भरा के रखे हैं, ओमा का करबे? जब न मिले तो? मतलब, के कहत है ना मिलत है गैस? हैं? और दुई सिलेंडर भरा के ले आए, मिलत ना रहा गैसिया? या का काम का, हम अपन यही बनाऊ। तू केका सुन के गया हुआ लाइन लगाए के तू लेके आए यहाँ भरवाए के, हम कहबे का पहले बतावा। अरे लाइन ना लगवाए, ब्लैक में भरवाए यहाँ। 600 रुपया का है। गए बतावा, इनका यह सब दिमाग मतलब खराब उसके है। एक सिलेंडर भरावे के पैसा ना जुहात रहा है, जाए के जो है ब्लैक में तू भरवा के लाया है गैस। ये सारे मारा जो है पढ़ाई लिखाई व्यर्थ के जा, तो ना पेपर ओपर ना पढ़ती का रे, हैं? 6 महीना की स्टॉक तोरे इंडिया में भरा बा, अब तेल आए जात है, गैस आए जात बा, पता नहीं कहाँ से इनका सबका कमी पड़ गया है। अरे एका देखा कमी ऐसे पड़ जाता जब एक मनई गाड़ी से एक ठी चले का है, तेल 20 लीटर लाए, अब 500 वस केहू मांगे तो इनके दुई जने निकले ना, लेकिन एकरे ताईं निकल ही आवत है सबके पैसा। गैलन भरा के रख ली, गैस भरा के रख ली। हियाँ चले बहुत दूर ये ऐसे, ऐसे जैसे दुई जने यहाँ ना, ऐसे ऐसे मनई बहुत जने यहाँ जौन पेट्रोल पंप पे भीड़ लगाए यहाँ। भाई, ऐसे था। उठावा हो, जाए दे हमारे सबका, चला हो। इनके दोनों जने के तो पैसा ना है यार, ज्ञान इतना बतावा। जानता है? एक बात और जान। इनका सबका जौन 20-20 लीटर भराए के लेके आवत है, इनके सबके गाड़ी के नंबर नोट कर लिए। इनका बस खाली 1 लीटर तेल दिए पर डे के, ऐसे ज्यादा ना दिए। तब देखा, ये 20 लीटर गैलन ना भरइहैं, जौन हुआँ काला बाजारी करवावत है। नहीं काका, गैलन भरावे वाले के तहाँ बता, 200 रुपया लीटर कइ दे। हाँ। तब सब सही हो जाए। जानता, ये अफवाह उड़ाए में है, बतावा, तेल के कमी कहूँ ना है ना, न गैस की कहूँ कमी है। ये सब जो ना है, बतावा, काला बाजारी करवा। तबे हो जाता है, जब अफवाह के चक्कर में फाट पड़ा था 200 आदमी एक जगह पे। इन्हीं सबकी जाति तो गैसिये वाले ब्लैक करब शुरू कर दे हैं यहाँ, जहाँ ससुर 500 गैस हुआँ मिलत है 1000 रुपया के। गैस तो बहुत धांधली है, चलता ही काका हम। चला। कहीं ले चली मिला दी। चला ठीक है, खुश रहा। बहुत मेहनत करे के पड़िया साला, सबेरे से होइगे, संझा होइगे, लेकिन अबे तक साला। का हुआ काका, लेके जाता है हो? ए काका, रुका तो। का काका, कहाँ आ गए रह्या? अरे बेटवा, थोड़के काम से गए रहेन है। का भाई, डब्बा में ले यहाँ? अरे तो वही चक्की अब गए रहेन, थोड़के तेल पेराए रहेन है, वह तेलवा आटे। भराए यहाँ पेट्रोल, बतावत यहाँ सरसों के तेल है। इनके देखा कहानी। देखा, महकत तो है। का महकत है राजू? सरसों के तेल महके ना तो का गंधाए? अरे सुंघे मुड़िए लगाए के, तबे सच्चैया पता चले कि सरसों के तेल आए कि पेट्रोल आटे। सही कहा था। सुंघा। या देखा था इनके, भराए यहाँ दोनों में पेट्रोल, बतावत यहाँ सरसों के तेल। हमरे पटीदार के सामने तो ढेर ज्ञान लभर लभर बताया, हाँ? अपना दुई गैलन ऐसे ऐसे कह के लेके आवत हा। अब बतावा। अरे बेटवा, यही लिए तू का सबका ज्ञान देत रहे, जहिया तोरे सब तेलवा ना ले आवा, तेलवा उठाए के हम ले आई, और ओकरे बाद मोटरसाइकिल धुर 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 चली ना, तो देख के जाना। का बा काका? आ का भा का, देखत नाहीं रे काका का? का भाई काका ले आ? सरसों के तेल आ। सरसों के तेल ना आटे, 2 गैलन पेट्रोल लेहे यहाँ काका। तोरे सब निपटा, हम चलत ही। ए काका रुका यार, ए। हियाँ आवा, हुआँ ककवा के सामने बहुत ज्ञान बतावत रहा हा, तेल पेट्रोल करत रहा हा, पकड़ साले का, पकड़। जो ना मारे है, हुआँ ज्ञान बहुत बताइस, बेइज्जत कराइस ककवा के सामने। तुमका इतना ज्ञान बताइस ककवा, अपना देखत हा, दू दू गैलन पेट्रोल पेले चला जाता है। सुना, परेशान ना हुआ, पेले ही उनका हम। चला, आओ, चला निकरी हम तू।